का बताई बहिनी, आज पूरा दिन नाहीं बीतत है, पता नहीं कैसे दिन कटी आज। सत्यार का करे, एक तो पतोहियो नाहीं, नाहीं दुई ठो नोक झोंक होइ जात रहा, लेकिन का बताई, अब अकेले पड़ गई, कैसे बोली बतुआई। अब दखनहियो ललकियो नहीं आवत हिन कि आई जे घूम टहल ले, जिज्जी क हाल चाल ले ले। अकेले अकेले जियरा मचलात हमार एकदम। कबो कबो सोचित है हमहू चला जाई नैहरे अपने, वहीं घूमी टहरी, अपनहू एक दुई महीना के आराम ले ली। लेकिन अब चला जाओ ना, फिर दखनहिया ललकी तुरंत फोन करी, "ए जिज्जी, जिज्जी आवत नाहीं हो, वहीं रहत हो, का नाम है, हमरे लोग के छोड़ के भुलाई गए हो, वहीं रहबो, अइबो नाहीं अब।" तो का करी बहन, भाग के आवे के पड़त है तुरंत उन्हन कुल के नाते। अब आई जाओ तो फिर उन्हन कुल नहीं दिखाई पड़त हैं, दिना दिना ऐसे बैठा रह जाइत है, कोनो दिखाई नहीं पड़ी हैं। फोनवा कब्बे नहीं लगाएन है, लेकिन आइन नहीं अब तक उन्हन कुल। आई जाए तो बताई थे उनका लोग का, आई जाए तब तक का करी, अकेले गनवे गुनगुनाई बैठ के, सत्यार का करब। नहीं केउ बोले चाले वाले, नहीं को सखियावा, बैठल बानी हम तो अपने ही घरवा, बैठल बानी हम अपने ही घरवा। का बताई बहिनी बाबू, का बताई भैया, बैठल बानी, ओ बैठल बानी अपने ही हम घरवा। जिज्जी, कहाँ बाटू ओ जिज्जी? हमरे लोग आइ गएन, हम दखिनहा। आओ बहिनी, आओ, पल्लवा खुला, आओ, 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 बैठी है हम, आओ, आओ। जिज्जी गोड़ धरित है, जिज्जी गोड़ धरित है। खुश रहो बहिनी, खुश रहो, दू दूना हो तो पूतो फलो, हमेशा तोहार मांग सुहाग भरी रहे। आओ, आओ, बैठो, बैठो, बहुत देर कइ दियो तोहरे लोग, का बताई, कब्बे से ना इंतजार करी थे तोहार, लेकिन तोहरे लोग खाली बैठाए के हमें दिन भर ऐसे सत्यार हमें, का नाम है, हमार दम मारे जियरा कछुआए देउ तोहरे लोग, नाहीं देखाए परत हो कब्बो। ए हमार बड़की जिज्जी, हम तो उतर हैं, ये ललका जिज्जी का गोरत गोरत टाइम होइ गवा, नाहीं तो हम पहिले आइ जातन कब्बे नहीं। कहो ललका बहिनी, इतनी देर करे हो? हाँ, फोन लगाएन तोहरे लगे, तो कहा तू जिज्जी, हम सबसे पहिले पहुँचे, जिज्जी, हम पहुँच जाए बस, वहीं है तोहरे लगे। हाँ, अब आए हो इतना टाइम पे, तोरी ना तुम कहा तो लेट होइ गया है। हाँ, अब का बोलो, मुँह काहे तू आपन बंद करे हो? अरे हमार जिज्जी, हमें माफ कर दो। अरे वो दहिजरा पूत बुढ़वा हमार मरकटवा मरत ना है जल्दी, उहे देर करवाए दे सामने, कहे ई दे दो, ऊ दे दो, ई बनाए दो, ऊ खवाए दो, बनाओ खिलाओ, देर होइ गई जिज्जी हमार, नहीं तो हम सबसे पहिले हम ही आवत रहे। ठीक बा बहिनी, खड़ी रहबू कि बैठबू उठबू? तो हाँ जिज्जी, और बताओ जियरा क हाल, अपने का हाल चाल बा? अब तो पतोहिया ही नहीं, बहुत मौज हुई तहार, ऐश हुई। ना पूछो ललका बहिनी, तो ठीक बा। अरे जियरा हमार कचाई गए बा। अरे बनाओ, खियाओ, माजो, धो, बहारो, टहारो से एकदम जियरा हमार कचाई गए बा, एकदम नरक होई गए बा हमार। अरे हमार जिज्जी, अब तो पतोहियो ना है, अब तुम्हें कौन दुख तकलीफ है, कौन तोहार जीव के काल भा है, कौन इतना परेशान रहा तू माजे धोए से? अरे बहिनी, जब वो रहत रही ना, तो कम से कम बनाए खियाए के दे देत रही, खाए पी के आराम से टर मार के बैठा रहत रहे, सोवा रहत रहे, जात रहे, तोहरे लोग से मिली उली आवत रहे। लेकिन अब देखो, कहूँ नहीं जा पाई थे, घर ही रह जाई थे, तोहरे लोग के बुलावे के पड़त है हमें कि आओ बैठो, थोड़ा देर बतुआए उतुआ लियो। अरे तो का भा जिज्जी, घूम टहर आवा करो, दुइये जने तो बनावे खियाए तुम्हें रहत है। अरे अपना खाई लो, बड़े जने खाई लो, बस ओकरे बाद छुट्टी है, ओकरे बाद घूमो टहरो आपन। ये ललका जिज्जी, अरे जिज्जी, हम अपन 10 आदमी खाना वैसे अकेले खात हैं, तो बनावत तकलीफ नहीं हुई उन्हें। और पहले पतोहिया बनावत खियावत रहे, तो नहीं दिक्कत होत रहा। सही कहू दखिनहा, एकदम सही कहू। जिज्जी तो 10 आदमी खाना खाते हैं, नहीं नाते उन्हें बनावत असकत लागत है। और पतोहिया रहे बनाए खियावत रहे, तो नहीं दिक्कत रहा, और वैसे झगड़ा करत रहे। अब मजा मिलत हुई। का हो अपने तोहरे लोग घुसुर पुसुर करत हो? हम बुलाए हैं अपने से बतुआए खातिर कि तोहरे ही खाली दुई जने से बतुआए खातिर, घुसुर पुसुर करे खातिर? तोहरे लोग एकदम ना वैसे बदले चली जात हो। अरे नाही जिज्जी, का खुसुर पुसुर? अरे रस्ता में आवत रहन ना, तो एक बतिया याद आइ गया, तो है दखिनहा बहिनी से पूछत रहन। अच्छा बहिनी, एक बात बताओ, अपने लोग का हाल चाल बताओ, का हाल बा? अब ललका तू अपने बताओ, पहले बुढ़ऊ का हाल बा तोहरे? ए हमारे जिज्जी, अगर कहे डायरेक्ट कहे हो ना कि यहाँ से चली जाओ, तो चली जावे, लेकिन ये कुल बात ना पूछो हमसे कि बुढ़ऊ का हाल बा। अरे वो दहिजरा पूत मरी जात ना, तो हम दुई आदमी तो खाना हम एक्स्ट्रा खाते, हम ही तोहरे ना जिज्जी, लेकिन वो मरत ना है दहिजरा पूत। हमार जिंदगी नरक कर डारे है, एकदम नरक जिज्जी, जियरा हमार कचाई गए है वैसे। अरे बहिनी, रिसियाओ ना ललका बहिनी। अरे हम तहन सोचन पूछ ली तोरे बुढ़ऊ का हाल चाल बा। सही बा जिज्जी, बुढ़ऊ का हाल, उ खाली दहिजरा पूत हम परेशान करे रहत है हमही के, ई कह दो, ऊ कह दो, है ले आओ, ऊ ले आओ, ई बनाओ, ऊ बनाओ, बस। ए जिज्जी, तुम्हें एक बात बताइबे हम। का बहिनी, का बतावे वाली हो? जल्दी बताओ। ए जिज्जी, जान ना हो, बनवारी भैया के यहाँ जो रिश्ता जल्दी तय हो जाए। कैसे हो बहिनी, बनवारी भैया का रिश्ता तय हो जाए? हाँ, जल्दी बताओ हमें। ए हमार जिज्जी, यह ललका जिज्जी के बहिन हुए छोट, उन्हीं से बियाह तय करवावे के है। तब तो जान जो बनवारी भैया के लिए बहुत बढ़िया हो जाए, और जल्दी से रिश्ता तय हो जाए, उन्हें बनाए खियाए वाला केहू आई जाए। ए हमार जीजी, अब बनवारी भैया से पूछ उठे कि का नाम है, कहिया खाली है और चलिए देखे। अब देखो कि ये तय तमाम कर लें कि का लेन देन है, तो ओकरे बाद और काम बात आगे बढ़ाई जाए। और जीजी, दखिनहा बहिनी तो कह दे चले के, और तुहूँ चले के पड़ी, बिना तोहरे चले बात आगे नाहीं बढ़ी, ये जाने रहो। काहे कि बनवारी भैया तुहीं समझबो कि कौन मान जात है, का मांगिहैं, नहीं तो जाना ना हो, उ दहिजरा पूत सुखे के लेके जइहैं, और वो सुखे चढ़ेबे करी कि इतना नहीं इतना ले मांगो, और उतना नहीं उतना मांगो। और तू रहबू तो बनवारी भैया समझाए देबू तो कुछ कम बेसी में वैसे हो जाए और पसंद कर लिहैं। नाहीं बहिनी, बनवरिया इतना मांग जांच नाहीं करी। अरे, ओका खाली मेहरारू चाही, खाली बनाए खियाए वाली चाही। और पसंद होके वो बात है तो तोहार बहिन तुम्हें पसंद काहे नहीं रही? अरे, तू इतना खूब सुंदर हो, तो तोहार बहिन कैसे होइहैं? उनहू खूब सुंदर होइहैं। और बहिनी, जान जो हमरे तरफ से हाँ रही, एकदम बात फाइनल। हम तुम्हें देख लीन, जान जो तोहरे बहिनी देख लीन। ठीक है ललका बहिनी, और जानो काम तहार बनी गए। अब यही लगे में तो ठीक बा जीजी, हम चली थी। अरे कहाँ आयु, तुरंत जात हो? यही खातिर हम बुलाए रहन। नहीं हमार जीजी, जाए परी, काहे कि इनके पापा पैसा दे के गए हैं कि साड़ी वाड़ी कपड़ा वपड़ा ले लिहो और जाए, आज जाए परी ले जीजी, नहीं तो जानत हो चिल्लाए धरी हैं, पूरा मार के दिमाग हमार खराब कर धरी हैं अगर नहीं लेके आए आज। ओ का करबू तुहू अकेले बैठे बैठे घरा? लेकिन वो हमरे साथे चलत हैं, तो तुहू चलो ना, यहाँ बैठे बैठे के जाए, चलो बाजारे घूम आओ जाए इसे। हाँ, बाजारे घूम तो आवा जाए, लेकिन पहले बनवारी भैया तो बताई दिया जाए कि उनके बियाह तय होइ गया है। अरे लगे में फोन करके बताई दिया चलो। नाही जीजी, नाही, ना, फोन से ना बताओ। अरे उन्हें सरप्राइज दे दे, सरप्राइज। सजवा के बिहान सुबहिया मिली है, तो उन्हें सरप्राइज दे दे। तो बतावा जे तब बढ़िया लागे। ई का रे, तुम्हें कुल का कहा थे, सरप्राइज का हो? ई का हो? अरे सही से बोले को जोन बोल, का देवे? अरे जीजी, एका कहा ले सरप्राइज, एकरे मतलब बोले कि चौंकाई दियो। ये अचानक जोन कोनो चीज बताई जाए, ओका सरप्राइज कहा था हमार जीजी। अरे तू पुराने ख्यालात में रह जाबू। अरे अंग्रेजी पतोह ले आओ तब्बो तहार अंग्रेजी वो भी नाहीं सुधार पाइस। नाहीं बहिनी, अंग्रेजी अंग्रेजी हमरे पल्ले नाहीं परत है। वो पता नहीं का है, मम्मी है वो मम्मी, मम्मी ये, मम्मी वो, हम तो कुछ समझे नहीं पाए बहिनी, हम तो खाली मुँह हिलावत चला जाए थे बस। सही करत हो जीजी। अरे हमरे लोग के बढ़िया है, अम्मा अम्मा यह कुल चलत है। अरे मम्मी उम्मी कान का निकल गया है नया जमाना, पता ही नहीं चलत है कि का कहा थी, का नहीं कहा थी, आपके पता ही है। ठीक बा जीजी, अब बात ज्यादा ना करा जा, नहीं तो देर हो जाए और चला जा बाजारे, कपड़ा वपड़ा खरीद लिया जा, फिर ओकरे बाद तब बनवारी भैया के बतावा जाए, तब मजा आई। ठीक बा ललका, तब चलो, नहीं देर हो जाए ना, तो फिर ओकरे बाद हम का दो तीन साड़ी हम ले है और ले ली, पतोहिया ना है, अबहिन ले ली, नहीं तो अगर आई जाए ना तब लेवे तो चिल्लाई, जानत ना है बहिनी। अरे जीजी, तू अबहिन पतोहिया से डरात हो? अरे काहे डरात हो, हमरे लोग है ना। ये देखी ना भतार काटो, हम डराए थे, तू हमें सिखावत हो, हम डराब? भला हम डराब? हम रिंकू पापा से नहीं डराई ले, तू हमसे डराई जा। अरे नाही जीजी, नाही, तू काहे डराबू, देखनैया मजाक करत है। अच्छा जीजी, अब चला जाए, नहीं तो देर हो जाए मेरे लोग के। हेलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। और हाँ, प्लीज सब्सक्राइब कर देना और देखते रहिए विशाल कार्टून चैनल।